अरे कहाँ रहि गए ये फुफ्फा हमार, अबहीं तक नाहीं देखाई पारे। चुलबुला के बप्पा, फोनवा कइके एक दाईं और पता करा कहाँ पहुँचा है फुफ्फा। अरे भाई, कुछ देर पहिले तो फोनवा करे रहन फुफ्फा के लगा, कहिन कि ये बजरिया तक पहुँच गई, अब सवारी लइके आवत है, 5 मिनट लागे। अब बजरिया से यहाँ गउँवा केतना दूर बा आपन? अरे केतना बड़ा 5 मिनट होई गवा वनकै, तब से 1-2 घंटा होत बा फोन करे, अबहीं तक आए ना, कहाँ रहि गए फुफ्फा? अरे चुलबुला के बप्पा, हम तो कहत हई जाते एक दाईं पता कइ आवते साइकिलिया लइके। हाँ, नाहीं त हमें तो बहुत देर लागत ही बा। हाँ, बम्बई से कमाए के आवत है, सइगरे सामान वामान लावत होइहैं, रुपया पैसा होई ले होइहैं, कहूँ कौनो चोरवा लूटि ना लिए रही हम। डाकू लूट लेइहैं फुफ्फा का? अरे डाकू डकैत वाला जमाना चला गा मोटका। वैसे रहिया आउ जब लाग रहा तो मनइन का हुआँ रही हम कानी के लूट ले उनका। तब काहे इतना देर लगावत है फुफ्फा? अब तक तो पहुँच जाए रहा घर उनका। अरे रह जा थोड़ी देर और देख ले कि जान सवारी वारी ना मिलत होए, तब भाई देर करत है। अरे दीदी, हे दीदी। हाँ अरे बहिनी। अरे दीदी के साथ बहुत बढ़िया बढ़िया आइटम बनाए के रखे हैं किचनवा में। आज कौनो त्योहार ओहार है का? अरे नाहीं बहिनी, त्योहार ओहार ना अरे, आज इनहीं तोरे जीजा के फुफ्फा आवत है बम्बई से कमाई के, तो यही अपने घरे आवत है पहिले। हाँ, तो उन्हीं खातिरदारी के ताईं बढ़िया बढ़िया आइटम बनाए है आज। अरे बम्बई में बढ़िया पैसा कमात है, कमा के लावत होइहैं बढ़िया बढ़िया सामान, साड़ी वाड़ी हमें तो बहुत महंगी महंगी वाली लाए होइहैं। अब मजा आई जाए, खातिरदारी करब बढ़िया से और खुश होई के रुपया पैसा देबै करिहैं। हाँ, हाँ, चुलबुला के माई, अरे, 5 साल बाद तो फुफ्फा घरे आवत है बम्बई से कमाई के, तो रुपया तो कमाए के लौते होइहैं। यही मारे खातिरदारी में कौनो कमी ना रहे दिए के बा। हाँ, तौने खुश होई जाए। जनते ना, हमारे बुआ बहुत माना थी ना हमारे। हमरी ताईं कपड़ा वपड़ा भेजे होइहैं बढ़िया कोट पैंट। आ तोरी ताईं बढ़िया बढ़िया महंगी बम्बैया वाली साड़ी लइके आवत होइहैं। अरे तब तो मजा आई जाए चुलबुला के बप्पा। हाँ, मजा तो अउबई करे रे, लेकिन आवे दे तो पहिले फुफ्फा का। टीप, टीप, अरे हटा बगलिया हो बनवारी बेटवा, हटा राजू, गाड़ी आगे बढ़ाई दिया, लाया हम तोहरे रिश्तेदार का। हाँ, चला उतरा हो गवाई, आई गा बनवारी घर। अरे फुफ्फा, ई तू ठेला से आवत हा हो? अरे का करी बनवारी बेटवा, चौराहा कब्बे से अगोरत रहन सारे, कौनो सवारिये नहीं मिलत रही हारी का, त नहीं बुढ़ाऊ मिले, कहिन कि हमहू चलत ही वही हग्गनपुर, चला तुहू वहीं पहुँचाई दे। ए फुफ्फा, ठेला से आवत हा, तब्बे तो कही इतना देर कैसे लागत बा? ए, कहा 5 मिनट में अब्बे आई जाब, तू 5 घंटा लगाई दिहा। अरे तो बनवारी बेटवा जनबा ही करत है अपने गाँव कुआरी, जल्दी से कौनो टेम्पू फेम्पू आवत ना सार। तो कहा हम रहन चीन्ह लिहन कि हाँ तोहार फुफ्फा हुए तो यही मारा लइके चला आए, नहीं तो वही अगोरा करते कौनो सवारी वारी पौते नहीं है। अरे बहुत बढ़िया किया हो छेदी काका, जवन लाया हमरे फुफ्फा का, नहीं तो बड़ी जहमत होत। हाँ तो लावा हो गवइये के रउआ निखारा फट दे। हाँ, हमहू चली आपन काम धाम देखी। अरे बुढ़ऊ दादा, तू नात रिश्तेदार से केरावा भाड़ा लेबा? अरे ई का कहत हा यार छेदी काका, केस केरावा भाड़ा? का कहत हा केस केरावा भाड़ा? अरे चौराहा पर से ये गाँव तक पहुँचाए न का ठेला पर से खींच के लाई के, ओकर केरावा भाड़ा तो लगबे करे। का हुआँ फ्री में इनका लइके आउ भुइयाँ हम? बतावा त है। नात रिश्तेदार तोहार हुए, हमार थोरा हुए। लावा हो गवैया, 120 रुपया निखारा फट दनी, हम आउ जाई आपन काम धाम देखी। हाँ, ज्यादा टाइम फालतू ना है ना हमरे लगे। अरे मोरी मैया, ठेला पे लइके आउबो करा बुढ़वा, ऊपर से केरावा भाड़ा मांगत बा। ए बनवारी बेटवा, तोहरे गाँव के मनई है, ई सार तनिको एक शरम लिहाज नाय लागत बा, केरावा भाड़ा मांगत बा हमसे। अरे फुफ्फा, आए तो सार हमरे बगलिए के पड़ोसी, लेकिन ई बुढ़वा सार एक नंबर के मतलबी मनई बा। ज्यादा हमें ज्ञान ना बतावा बनवारी जान्या, लावा दिया पैसा तो ही निखारा फट धनी। मेहनत लाग बा, पसीना बहाए है तब हियाँ ठेला खींच के लाए है, इनका पहुँचाएन घरे तोहरे। आ निखारा 120 रुपया भाड़ा हमार दिए फट दे। आ सारे बुढ़ावा, दिया थाई सारे तोरी बुढ़ावा कैसी तैसी सारे, कहिया सारे तोहार काम लागे तो बताओ तुहे। लाओ रे चुलबुला के माई, लाग दे दे सारे के 120 रुपया, लग जाए सार मरे। उतरा हो फुफ्फा, उतरा ठेला पर से, आ बैठा खटिया पे। बिछाए तो ही दाई कब से राजू, वही तू आवत हा। हाँ, हाँ, रह जा बेटवा, रह जा, बैग उतारे दे। मजा आइ गे बनवारी बेटवा, का गजब का खाना बनाए बा दुलहिनिया। ये इतना आइटम तो खा, मजा आइ गे। अरे हो देखा, पकौड़ियो वही बची बा हो। हाँ, हाँ, खा फुफ्फा, खा, तोहरिन ताय बनवाए है। हमार चुलबुला के माई बनाए बा अपने हाथे से, एक नंबर के VIP बरहा व्यंजन तैयार करे बा तोहरी ताय। अरे बड़ा बढ़िया खाना बनावत है हो दुलहिनिया। खाए मजा आइ गए। ट्रेन में 2 दिन भूखा रहेन, आज सब कसर पूरी होइ गए। अरे ये देख बहिनी, ये देख नौलखा हार लाया है फूफा। हाँ दीदी, यह देखा एक ठी और हरवा बा, झुमकी बा, बाली बा, अरे बहुत गहना बा, सोने का, हमारी जान सोने के देखा कैसे लकालक चमकत बा। हाँ हाँ बहिनी, सोने के तो हइये, अरे एकदम प्योर सोना या। एका हम ले लियत हई, आ काला हरवा तै ले ले बहिनी, आय। हाँ हाँ ठीक बा दीदी, ठीक बा। आई हम कुल खाई ली है, का अन्न ना बर्बाद करे बा। अरे ये देख बहिनी, सड़िया केतनी महंगी वाली है, बम्बैया साड़ी, अरे बम्बैया। हाँ दीदी, सड़िया तो बड़ी महंगी महंगी वाली लागत बा, कुछ ना तो 10-15 हजार के तो होबे करे। अरे 10-15 हजार के हो चाहे 20 हजार के, फूफा हमार रुपया कमाते रहे बम्बई में, 5 साल से वही काम करत है, तब तो इतनी महंगी महंगी साड़ी लाए हैं अपने सब की ताई। अच्छा दीदी, ये गुलाब की वाली सड़िया हम ले लियत हई जानियो। हाँ हाँ, लै ले बहिनी, लै ले, का हम रोकत थोड़ा हई, ये ललकी वाली हम ले लियत हई। अरे वाह, सइगर सामान तो लइके आए हैं फूफा कमाई के। दू दू बैग लाए हैं, दुइनो में एकदम फुला फुल सामान भरा बा। और दीदी, सात आठ डिब्बा मिठाई लाया है पूरे। और बम्बई की मिठाई एक नंबर का होत है, हाँ, महंगी वाली मिठाइया बा हमारी जान। हाँ, अरे बहिनी, अरे सात आठ डिब्बा तो अपने सबके जान लिया, हफ्ता महीना भर खावा जाए तब ना खत्म हुए। अरे सढ़ुआइन खुश भई कि ना हो? हाँ, हाँ जीजा, अरे बड़ा खुश हई हमारे सब। इतनी खुशी तो आज तक जिंदगी में कब्बो हमें मिली नहीं ना। इतना नीक नीक सामान लइके आए हैं फूफा तोहार। अरे तो फूफा हमारे सबका मनते ना, यही मारे इतना बढ़िया बढ़िया आइटम लइके आए हैं हमारी तो। अच्छा फूफा, ये सड़िया कैसे एक्स्ट्रा एक ठी ले आए हैं, तीन ठो और? अरे के साड़ी? अरे यार, ये सड़िया और कौन सड़िया जो लइके आए हैं तू हमारे सब की ताई? मान लिया एक ठी हम ले लिए, एक ठी हमार बहिनी ले ले, तो एक ठी और केकरी ताई लाए हैं? अरे दुलहिन, ई का कहती है, तोहरे सब बैगिया वैगिया काहे खोल डरायो हमार? या दुलहिन, तोहरे सब जैसे मेहरारू हा, बिना हमरे पूछे पछोरे बैगिया वैगिया कुल खोल के कुल सामानवा बहिरवा कैसे रख देहे हा? अरे फूफा, वहाँ बैगिया खोल के देखत रहेन हमारे सब का का लाए हा हमारे सब की ताई। यही नौलखा हरवा जौन लाए हा, ई तो बहुत मस्त बा। हमरे ऊपर बहुत बढ़िया जमे। आ साड़िया बहुत बढ़िया लाए हा हमारी ताई, माने तारे फूफा। अरे रखा कुल सामान जल्दी, रखा बैगी में। हाँ, ई कुल सामान तोहरे सब की ताई ना, अपने पतोहियन की ताई लाए है हम। और देखा ये ना क्या सब का, यार, ये हम खाना पीना भिराई गए ना, इतने देर में हे देखा कुल बैगिया वैगिया खोल के बहरवा सामानवा रख देहे हैं कुल निखार निखारी। अरे फूफा, हमारे सब की ताई कुछ ना लाया तो? अरे तोहरे सब की ताई काव लाई, कौन चीज के कमी बा? बनवारी बेटा कमावे करत है बढ़िया अच्छा खासा पैसा, कवन कमी बा तोहरे सबके? अरे यार बनवारी बेटा, कह दिया यार दुलहिनिया रखे कुल सामानवा बैगिया में यार, देखा था कि छीछा लेदर कइ देहे हैं। यार राजू तोहरा घर के जस मेहरारू है। ए, हमारे मेहरारू तो सही नहीं बा। बतावा फुफ्फा, बम्बई से इतना दिन बाद कमाए का आवत हा, सारे तू कुछ लइके आए पाया हमारे मेहरारू के ताई ना सढ़वाइन की ताई। जब हमारे मेहरारू के ताई लाया ना सढ़वाइन की ताई लाया कुछ साड़ी फाड़ी, तो हमारी ताई को तो कुछ ना लाए होबा। अरे बेटा, तोहरी ताई कहाँ का लाए है राजू, तुहे कुछ कमी थोड़ा बा? हाँ, तो का करे आवे लागे तू हमारे घर, हैं? ये सारे व्यंजन बनाए तुहे खवावत है, तो कुछ लाए लाया हमारे सब की ताई, अपने पतोहिया के ताई लइके आया है कुल। ये फुफ्फा हुआ कि टुफ्फा हुआ? और देखा ये न की ताई हम बरहा व्यंजन बनाएन, बढ़िया बढ़िया आइटम सब ये सही भिरान है कि अब्बे फुफ्फा आवत होइहैं, हमारी ताई बढ़िया बढ़िया आइटम लावत होइहैं, एक मारा बढ़िया बढ़िया खाना बनाए के उनका खवाओ, खातिरदारी करो बढ़िया से। अहिया देखा ये हमारे सब की ताई कुछ लाबे नहीं करे, कुल सामान अपने पतोहियन की ताई लाया है। हाँ? ए फुफ्फा टुफ्फा, अरे जौने राही आया निकल लिया वही राही, जा अपने घरे वही रहा सारे। हाँ, जितना आइटम सारे हम बनवाए, जितना खाए यहाँ कुल के सारे रुपया दई के जाया। हाँ, 850 रुपया सारे कुल सामान मंगाए है। अरे बनवारी बेटा भाई, का कहत हो? सही कहत हई। अरे दीदी, हम कहत हई मिठइया का डब्बा लुकवाई ली। हाँ, लुकवाई ले, लुकवाई ले बहिनी, कर लेना। वही अचरवा में बुढ़वा जब तक बहरिया ताकत बा। हाँ, लाओ दीदी, एक डिब्बा मिठइया लुकवाई लियत हई। अच्छा ठीक बा भैया, हम जात हई अपने घरे। राजू तोहरे सब तो जवन खातिरदारी करे हमार।